सढ़ुआइन हो। हाँ। कहत ही नंबरवा अपन दइ दे, एका संझक तोहरे घरे लिया चुपके से पहुँचाइ दे, तो जानी न पाई। नहीं, हम नंबर न देब, रुका जीजा बुलाए। जीजा हो। अरे, रहा जा। देखा, हमसे नंबर मांगा। नंबर मांगे तो रुका, लिया लाठी बताई थी आज के। अरे यार, तू पिटवाई देबू, लागत है प्यार मोहब्बत में जान चली जाई हमार रे, छोड़ के भाग यार। अभी मजा आएगा ना भिड़ू। का ई करत रहत है? तोका देखात नहीं है, साइकिल हम बनावत ही। तोका समझ में नहीं आवत है, धान वान काटे के बाटे, इहे करबे, साइकिल लेके बैठा है। हमका धान वान काटे जाए के नहीं है, ठीक है कि नहीं? तू अपन जा काटा पीटा, हमका चैन बनावे द्या। पहले चढ़ाई ले साइकिल, हमका तनी जाके है चौराहे। चल के कटावा कि हम अकेले काट लेब धनवा? जात है चौराहे तू घूमे, चौराहे न घूमत रहत है। काटे ओटे के जिन कहा धान ओन, खेते बारी काम ना कहा, जौन ना कहा कि उहे करत है। जा तू अपन धान ओन काट ला, हम काटे ओटे ना जाब, ठीक है कि नहीं? चल के कटाए ला, जल्दी होइ जाए, बिट्टू के लिया चलत ही, अपने कटाए ले। चला ठीक है, जौन है दराती ओराती लेके चला, कटाए साइकिल रख के आवत है, चल कटाए ली धान, ठीक है? हाँ, जल्दी आवा, दराती लेके चलते। हाँ, तो हाँ, धान ही कटावे। आवा सढ़ुआइन देखाई अपन खेत जौन है। हो बाल, इतनी बड़ी बड़ी बाल हुई गई है, हाँ। आउ का? आवा जल्दी। अरे तो हमहू के लिया चला सथवा, हमहू तो आवा जल्दी, जल्दी भाग जावा। लिया जा, लिया जा बका। जीजा, अपना खेत कहाँ पे है? अभी पहुँचे नहीं है, इतनी दूर से आ रहे हैं। सढ़ुआइन, ये खेतवा आते अपन देखा या देखा था, आवा इसे यही वाला है, ये क्या है, बांधे हैं? अरे बांधे है, जनो साँड़ ना आवा। रात में बहुत साँड़ आवा था ना सढ़ुआइन। अच्छा, अच्छा, साँड़ आते हैं क्या इधर? हाँ, आवा सढ़ुआइन, हमरे बगली लागा ही गति। आउ का? हम ही बिना कहे धान हम काटे ना जाबे फिर। अब सढ़ुआइन की आई। अपने बगली लगा कटबा, आवा बिट्टी की काटा, चला। फिर हम धान उन ना काटा फिर जा। नहीं, कटबे का है ना, चला, काटा बिट्टी। चला जल्दी। कहा थी सढ़ुआइन, हथवा में का पहिरे है ये? अरे जीजा, ई घड़ी है लगाए, वॉच बोलत ही ना जेका। अच्छा, वाटर। अरे जीजा, वाटर नहीं बोलते ने का। हाँ, हाँ, हाँ। एका बोलत ही वॉच, वॉच। अच्छा। वॉच मीन्स घड़ी। बताओ, इतना महंगा घड़ी पहिरे आई है, धान कटावे अपने दीदी की है। अरे जीजा, जब तू कटावे लिया आया है, तबे तो हम काटत है। तो का? अरे, ये का लखनऊ में रहत रहिन ही, लखनऊ में रहत रहिन, पढ़त रहिन ही। अब इनसे लिया आया, यहाँ धान कटवावत, यहाँ सढ़ुआइन से मेरे यहाँ। अरे जीजा, बस तो चला घरे, बहुत धूप लागत है, अब हम ना कटबे। चला सढ़ुआइन, ठीक कहा दिया, घाम लागत है, चला घरे। हाँ ठीक है दीदी, चला तू। अरे ले भैया, आपके बीच आ गए हैं बढ़िया छठ पूजा, दीपावली और करवा चौथ पे। देखिए आप लोग, लीजिए बढ़िया बढ़िया एकदम गजरा। ले भैया। का सो? का बेचत है? अरे बाबा, ई गजरा है यार, एकदम प्योर गजरा, महंगा गजरा, एकदम वीआईपी गजरा, घर सजावा चाहे जैसे दीपावली पे एकदम टनाटन। नहीं, बहुत बढ़िया माल तो बढ़िया लिया है। ई जान ला, ई गजरा लगाई देबे एकदम घरे में ना, कि गाँव के मनई तोहार ई देख ले घर तो कही, "हाँ यार, फलाने कैसे घर सजा बाटे।" देखत या? चोरी ओरी के ना बाटे लिया के बेचत है? मतलब ई बतावा, इतना सामान तोका हम चोरी के देखात है, लेकिन अरे नहीं, ऐसे बहुत से ऐसे निकल पड़ा है। तो बतावा, कई लेबा, कौन लेबा? अरे लेबे, ये लेही यार, गदेलवन। तू चला घरा पे हमार, आवत है, चाहिए हम। कौने का घरा है तोहार? अरे, आई, घरा। चला, ठीक है, आवा घरे मिला। ठीक है। यार, केहू देखातउ नहीं यार, बुढ़वा कहे से यार, यही घरे की घर आते हैं। यार, घराई के। केहू है भैया? आवा, सामान लेके आए बाटे बेचे बिना। दीदी, जैसे बहरवा कुछ बेचे वाले आए हैं, का सुनाता है? जा देख ले बिट्टी, का जानी कुछ आए होय। जा देख। देखी? हाँ, जा देखी आवा, हम पेपर पढ़त ही, त इस पढ़ ले, त आउब हम ही। चल। ठीक है। आवत है। ए, तू हमका का देख के राल टपकावत है, हाँ? अरे, तू इतना सुंदर या, ई बिना पता नहीं कैसे हमार राल टपक गए। वैसे तोका आज तक हियाँ देखे नहीं, हम तो हरदम फेरी करे आई थी। कहाँ के रहे वाली यहाँ? अरे, हम अपने दीदी जीजा खिया आए हैं। अरे, तब तो सढ़ुआइन भऊ हो। बड़ी सुंदर या यार। कहा तही सढ़ुआइन? नंबरवा मिली तोहार? ज्यादा ना बोला, नहीं अपने जीजा बोलाई देबे। और एका ठीक से अगर बेचे को तो ठीक से बेचा। अरे सड़ुआइन, तोका फ्रीए में दे देब, चाहे जौन छान ला, कौनो दिक्कत नहीं है, एकदम फ्री में ले लिया। नहीं, नहीं, हमका फ्री में ना चाही, सही बतावा, अपने दीदी के बोलावत बाटे। रहा सड़ुआइन, दीदी हन के ना बोलावा, चुप्पे से तू ले ला, जा, चली जा, अपन नंबर के दे दे, बस एक पैसा हमका 1 रुपया ज्यादा ना बोला, हम अपने दीदी के बोलावत है। दीदी हो, आवा देखबू, समनवा ले ले आवा। अरे सड़ुआइन, काहे अपने दीदी के बोलावती है? अरे तुहिन के देखा, सब ई सब चीज फ्री में देता है, फ्री में लेन तोका कौनो दिक्कत ही नहीं भैया, हम फ्री में ना लेब, हमार दीदी बिगड़िहैं। अरे भौजी, यार देखा कितना बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर ई सब घर सजावे का, दिवाली, छठ पूजा, करवा चौथ, करवा चौथ, माला करवा चौथ, तीन गवा, ई सब। अच्छा लगता है दीदी, ये ले ले। हाँ, अच्छा तो बाटे। कैसे देता है भैया? ई भाभी बस ई समझ ले 600 रुपया के एक बाटे, लेकिन सड़ुआइन का लिए फ्री में दे देत बाटे। कैसे बोलत है भैया तू? अरे भौजी, अब यार देखा, ई गजरा देखा, देखा इनके ऊपर कितना अच्छा लागी, चाहे जैसे लगाए ले, बारे ओरे में देखा, चाहे बारे में लगाओ, चाहे घरे में लगाओ, सब एक नंबर बाटे। सड़ुआइन, तू एक ही चली आवा, एक ही। हाँ, यही तो भैया। ज्यादा सही सलाह नहीं, हम अपने जीजा के बोला जाए, तो भाई तोका मरबो करिहैं, यौ जाने रहे। अरे जीजा तोरे हमका चीन्हा दिन कुल न कही है, बस इतना ही कह दें कि हाँ साढ़ू भाई अच्छा है। ठीक है। भैया, कैसे तू बोलत है? अरे हम अच्छे तो बोलत है कि उल्टा सीधा बोलत है? कौन सा? दीदी, इहे वाला ले ले, एक ले, बेरा ले ही का। कैसे देता? बतावा भैया। कैसे देता? का रेटवा का है? सड़ुआइन, सस्ते में दे देब, काहे टेंशन तू लेती है? अरे बतउबे तो सड़ुआइन, सड़ुआइन त ज्यादा ना करा, जेकर सड़ुआइन है तेकर की तोहार? अरे तो मान ला हमरो अपन भाई लगा, उनहु के समझ ला भौजी लगा, तो सड़ुआइन तो हमरो भऊ ना। ज्यादा तई जिन बोला, ठीक है, नहीं तो हम फिर पिटवाऊ देब तोहका, ई ठीक बताई देती है। अच्छा नहीं सड़ुआइन, कौनो बात नहीं, जौन लेत हो लाई ले भैया, कौनो दिक्कत नहीं। कौन चाही सड़ुआइन? ये वाला दे दे। देखा, देखा, तू जौन देखा था, देखा। कायदे से दे भैया। कहते सड़ुआइन, नंबर वाला हमें से डायल कर दे तो। दीदी, तई जीजा बोलावा तो। अच्छा, ठीक है। जीजा तई बोला, जीजा तई बोलावा तो। अरे, बोलावा तो। हमारे तो जन काम रहा नहीं, इनसे तो हम कहते हैं, का कहा, इनका दिखाई दी ना, मोबाइलो में प्रोडक्ट बाटे ना हमारे। नहीं, मोबाइल वोबाइल दिखावत काहे परे यहाँ? और मतलब सामान बेचे आया, सामान बेचा जा। परता होत हो, द्या, नहीं लेके जा अपन। अरे, अब परते में तो देत ही। बोलाई जीजा का? नहीं रहा तो जीजा का। जीजा के बोलाओ तो, बोलाओ तो। एक जोर आवा, देखा या का बेचे वाले आए हैं। अरे भाभी, काहे उनका बोलावत या? जौन सामान तू लोग ले लेबे, उन थोड़ी उनका मालूम है। अरे पैसवा तो नहीं देइहैं। का लेत है तू सबे? अरे जीजा, ये देखा, गजरा उजरा। एकरे चक्कर में ना पड़ा, ई सब लोकल माल है। गजरा उजरा अच्छा बाटे, दिवाली के लल्ला लगावे खातिर घरे में ना अच्छा लागे। अरे जेकरे पैसा ना हो, उ लोकल कहबे करी, समझे? इतना बढ़िया बढ़िया लोकल माल आता है, ई सब घर सजाए देबे, एक नंबर घर लागी। देखा, यो सुंदर लागत है, देखा, देखा। पहले पूरा एकदम सोने के, एकदम पेवर में दे, छोटके सिसवन दे, सड़ुआइन कैसे दिखाती है। यार, कैसे तू तो हमरे पीछे पड़ा है। ले को ले ला, नहीं तो बेच बाच के चला हटावा यहाँ से। अरे तो बेचैन नहीं करा, ई आदमी सामान दिखावत तो सामान अरे तो कैसे बोलत है यार? अरे अब ले देखा कौन सही है। देख ले बिट्टी, कौन लेही बेरा ले एक ही। एक ही एका ले ले और एक ही एका ले ले। एक घंटवा? यही वाला ले ले। ये वाला लेबे, अच्छा बाटे। सड़ुआइन हो? हाँ। कहा तही नंबरवा अपन दे दे, एका संझक तोहरे घरे लिया चुपके से पहुँचाए दे, कोई जानी न पाई। नहीं, हम नंबर न देब, रुका जीजा बोला, जीजा हो। अरे, रहा जा। देखा हमसे नंबर मांगता। हाँ? नंबर मांगे तो हमको लिया लाठी से बताई थी, आज अरे यार, तू पिटवाई देबू, लागत है प्यार मोहब्बत में जान चली जाई हमारे लिए, छोड़ के भाग यार। यार, पता नहीं कहाँ कहाँ के आई जाते बेचे खातिर। चला ठीक है, गजरा हुई गया इतना दीपावली के अबकी घरे खूब बढ़िया सजाई देब घरे में। और जौन है सढ़ुआइनो हमार ले जइहें, लेकिन सढ़ुआइन है आज के बाद बता दे कौनो सामान लेबा ओबा जी करा। जीजा हम बहुत खुशी गए भगा। चला ठीक है भगा। हाँ, हाँ, बच गया, ले जा। दे दे का कहते लगा। अपने घरे ले जाना। हाँ, हाँ, अपने घरे ले जाओ। चला, अब उनका बहुत सुधारे जाओ ना, भाग गए नहीं तो बहुत भीषण बाड़ी मारी थे आज हम, यो समझ ले। चला उठा ले, चला रखा।